अरे। ये सरदार, अरे सरदार, बस करा हो। सरऊ हमार सड़ुनिया के चक्कर में बेचाइ गया बा। शहरी हऊ। शहरी का, लेकिन हम गाँवटी है, गाँवटी। तो गाँवटी है, लेकिन पहली भीतर चला गया। हम चुम्मा लेबे। सरदार हो। सरदार, अरे वो एके छोड़ दे। सरदार, वो गाड़ी जरिया। ए, भाई साहब के पुलिया नीचे। सरदार बाबू, चलो। पुलिया नीचे में फेंका है कि तै ना जा पाइबे। ते बहुत ज्यादा दारू पी ले है। अरे सरदार। तै ही सौ, हमने जात है। सरदार का पेड़ पे पी ले हो। अरे सरदार, हमें छोड़, बचा, हम अकेले। सरदार, छोड़। भीख मारे कहाँ गए ज्यादा दारू? ले पी। अरे। ये सरदार, अरे सरदार, बस करा हो। जाते ने लूट पाट करे, ते ही रहो सूत। सरदार, हमारे चला, हमारे चड्ढी ना हुआ, चोरी कर चड्ढी, भगवान। सरदार बाबू ने जब चड्ढी चोरी करा, सरदार कहाँ है यार? छोड़ के भाग गए सरदार, हमारी गरिया भरा जाई हो सरदार। सरदार चला गए छोड़ के, हमार पिया देन दारू, हमार गाड़े भरा गए रे बप्पा। सरदार, ए सरदार। हम ठीक सूत गया। चला, हमने लूट के लिया ही। हाँ? अरे, लूट के लिया ही, तबन खाबे छूट के। चला सन, चला जल्दी। चला। आवा। हाँ। आवा भैया, ये देखा था बलटारा दूध बेच के आवत है। बहुत, बहुत पैसा। इनके पास तो होबे करी। ए सरदार, कम here. English बोलत है, बहुत ज्यादा इंग्लिश बोले वाला बहन। यार लोग, अब तो हमरे इंग्लिश बोले ना आवत, बोलब छोड़ दे। चलिए, अरे सरदार, लगा तो पकड़ ले हैं। आज तो माल मिल गई पक्का हो। चली तो सरदार, ये बतावा। हाँ। तोरे पास कौन कौन माल हो? कुछ ना। कुछ ना हो? गाड़ी दे। गाड़ी तो मस्त लगा, तो कंडीशन में हो। हाँ, हाँ। एके बेच के कुछ तो माल मिल ही जाई। इंजनवा भंगार में बेचे खे। नहीं यार। ना। हाँ। गाड़िया में का बउआ? अरे माल मिली, पैसा मिली। अरे तोरे पास कुछ माल मुद्रा? तेल फूल हो। तेल फूल हो? हाँ। एक काम करे, तू अपन गाड़ी हमें दे। हाँ। दे जल्दी ले, गोली मार दे भाई। अरे ले जा। एक बात बताई तो, रुका। सरदार, ते कुछ बात कह ले इनसे? हाँ, कह ले, कह ले। तोहरी पास जौन पैसा वैसा कुछ भी हो, दे दे, नहीं सरदार गोली मारत हैं। हमरे कुल नहीं, मोबाइल हो। अरे, मोबाइल हो? हाँ। तो आईफोन हो। अरे, इसके स्क्रीन टच हो, तो काम हो ही जाई। सरदार, हम अपने मलवा से बतियाई। यहाँ हमें अपने मेहरारू से बतियावे देना, हम दूसरे से लाइक काम चलावत हई, और तू अपने चक्कर में है। जा, जा हो, जा, जा, जल्दी जा, जल्दी जा तू। सरदार हो। अरे, रोक, रोक, रोक। एक जने और आ गए सरदार। हाँ, तो आज यही बदे निकला है घरे से, आज चाप के मोबाइले मोबाइल लूटब। अबे इधर लूटे घरे तकिए फोड़ के आले, अब देखा का। ए! अरे तो माल सामने आ गया ना। काहे छोड़ी? इतना मेहनत से हमसे यहाँ लूटे पाता तो मराई जावे तो। बड़े घर के हैं। हाँ। अरे, ये तो बड़ा समझदार है ना हो। ठीक है, ये मोबाइल दे दे और तू जा, आराम से चला जा। चला जा, तो हम गोली ना मारा, तू जा आराम से। ए सरदार, बंदूकिया दे हमें। अरे सरदार, दे। दे। अब तोहे हम बताइ दी और कुछ लेवर निकाल दे सही से। भैया, कुछ ना है, ये जेबा में जाना खुला है। नशा बंद कर दे, नशा ना कर देना है। हला भैया, ये पैसा कर दे, भैया। सरदार, मजे के पैसा है यार। अरे भाई रे। ले भैया, हम 5000 है। ठीक हो, ठीक हो, जा तू जा। क्यों बताया जा। मत? क्यों बताया जिन? जा, सरदार, ले। तेरे पैसा। दो दो मोबाइल और इतना माल मिल गया। अब तो तुम्हारा सबके एकदम काम चली खूब, खूब दारू मुर्गा तुम्हारे सबके छनाई भाई। हाँ, हाँ। एक, दुई, तीन, चार, पाँच, अरे, ये तो 2500 हो। अच्छा। काम हो गया एकदम चपंद। हाँ। ठीक हो, चला रखा दे पॉकेट में। देखा, पासपोर्ट तोड़वाई जाए। हाँ। कौने दुकान वाले के यहाँ चली? अरे चला, हम खुदे तोड़ देब ना। चला ठीक है। कौनो हम तोड़ दे डाल के। ले। ई कौन स्टाइल है? इसे कैसे लाक तोड़ा था? खोलिए पासवर्ड। ठीक है, एक नंबर, बहुत बढ़िया हो। चला, दू ठे मोबाइल मिला है। अब एक हम रख ले। रखे रहा तू ही अच्छे एक। अब जान था, हमार सबका एकदम महीना खर्चा निकल गया हो। हाँ। दे बच्चे मोबाइल हमें था। ला सरदार। अरे सरदार, ए दा, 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 दा। का करबे? अरे सरदार, दा, हम बतावा थी ना सरदार, हम सन्नी लियोनिया वाला मन देखा। अरे सारे देखा। सारे काले काले लवंडी सन्नी लियोनिया देखी हैं। लवंडी ना, लवंडा है। अरे हाँ, हमार मतलब उहे हो। हाँ। लवंडे हो। अरे सन्नी लियोनी देखत देखत तो देखत एकदम कमजोर होइ गए है। झरी गया। अरे मजबूत है, दिखाई। का दिखाई बे? उ तो तू दिखाई में लगा था कितना मजबूत है। बंदूकिया लेके मार के दिखाई। आनी में निकला बाहरे मन नहीं तो उड़ी आब। चल ठीक हो, जो देख ले सन्नी लियोनी कोने में जाके। जो कोने में जो। ठीक है, जो जल्दी आराम से आए, जल्दी आए तनी। और अब का करी, अब कोनो और मिले तब उन्हें चापी। सरदार, हाँ। महीना भर खर्चा निकली गल। हाँ। तब वहाँ जाए का करबे अब? चला आराम से तो। जोग रमाई गया चल के का? जोग रमा के का था उगे? हाँ, हाँ, काम ना चली। तोहार मलवा फोन करे, उस मिले आई। अरे, ई तो हम भुलाई गए रहे। ए गूगल, सनी लियोनिया वाला भेजा। ए यार, आई तो गल। हाँ। अरे यार, सरदार, यार, यार, रोक, रोक, रोक। चलवा सरदार इन्हें देखत है। ए, कैसे हो? हिल डुल मत। तनिको हिल डुल मत। सरदार, पूरा टंकी फुल है, जना तो आधा निकाल ली। चुप सारे, टंकी से का मतलब हो? आज कुल मिला फूले के चलत है ना, आज कौनो त्योहार ओहार हो का? होई कौनो त्योहार, ओसे हमसे का लेवे देखो। कैसन हो तू, तुम के आया भाई? गुरु जी, हेलीकॉप्टर। ए भाई, ई का हो? उतर, हम लोग उतर। ए! ए, उतर मेरे गाड़ी से, उतर। ए, गुरु। उतर, तै उतर, तै। तै उतर। अब तै उतर। अरे, अरे बाप रे बाप। अरे सारे, रुक, चला थी। हमारा गाड़ी, छोड़ हमारी गाड़ी। ए गुरु, ए, एक एक गाड़ी में गोली मार सारे के पहले दे। अरे भाई, तू तो क्या है, हमारी गाड़ी छोड़ता हो? ए भाई, अरे हे। हमारी गाड़ी छोड़ता। ए, चुप, हमारी गाड़ी छोड़ता। चुप, एकदम चुप। चुप। कैसे अरे। हमारी गाड़ियाँ ले लेता है तू, जौन भोसड़ो वाले? अरे सरवा, अरे हमें जनते ना कहता है। क्या है तू? अरे हे, चल बताओ कि हम के हई? सुन, हाँ? ये खाते नहीं हलुआ, इनका नाम है सरदार कलुआ। अब सुने के ना है? हाँ, अब हमार गाड़ी छोड़ा जा पहले तू। एक तो हमार टूटी फूटी गाड़ी बाटे, हमार गाड़ी छोड़ा जा। ये हमार सपना, हमार गाड़ी, ये बचपन। ये हमने ने धंधा। अरे ससुर ले जाओ, पछतान होबा। अरे हम ये कांड करी थोड़ा। अरे हमारे ये कांड करी थे, का ए, एकर रोना धोना मत सुना। हाँ, छोड़। ओकरा बाद जौन माल होल हो, छोड़ा और हुक्का लगे। मोबाइल मारा, हमार मोबाइल लेना। हम ओए, गाड़ी खड़ी कर, गाड़ी ओवर खड़ी कर, गाड़ी ओवर खड़ी कर। ए, चुप, चुप, चुप। हमार मोबाइल, हमार मोबाइल में छोड़। हम अपने आइटम से ही अरे यार, गाड़ी। खड़ी कर जल्दी। रुक, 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 रुक। ई टेंडवा कहाँ बा? अरे यार, घड़ियो सरदार। ए, हम अपने आइटम से ही बतिया, हमार मोबाइल में छोड़ा, मत जा। पहले एकर पेलाई करा। अरे, हमारे मोबाइल से जान आओ। ये तो बतिया दे रहे हैं, मोबाइल वाले। मोबाइल आ गया। अरे भैया, अरे भैया, फोन है, बाप रे बाप। सुन बे। अरे माई, माई। अरे हे, ज्यादा, ज्यादा उसको मतलब गाड़िया में गोली मार दी, काहे रे? अपने आइटम से बतिया, मन कर रहा है, बाप रे बाप, छोड़ दे। अरे सरदार, मोबाइल के पकड़ा। कौन गाड़िया मार दे? अरे सारे, अरे भाई। ये सरदार के गोलियों मारे ना असर करत हो। अरे। हैं? गोलियों मारे ना असर करत हो। अरे, ये तो दूसरा गोली में रहा था। बड़ी महंगा घड़ी ले आए। सरदार, घड़ी, इसके टच। घड़ी ले ले, ले बार छोड़ दे। बाप रे बाप, माल आज अच्छा खासा लुटा तो। अरे, चोर, अरे, चोर का रे? मार, हमके गाड़ी ले जा दी रे। लूट के आया कुल मिला। अरे मत मारे। अरे, मार और मार। चला, तू ना, हम पैदल आवत हई। चला, ठीक हो। तेलवा बंद कर दे रहा सरवा। चला जल्दी। करे कौन मार तंगाही गाड़ी हो? पता न का ऐसे चलावत हन। चला, हम आवत हई। अरे सारेन, उन्हन सारे गाड़ी चला गए। सरवा बतावा, सरदार हम एक उन्हन हैं। आज चलते चाप देब उन्हन सबके। चला, मिलिहे फिर तब बताई तू ना सबके। Hello guys. Hello guys, नमस्कार। मैं दीपू बिस्कर आपका एडी फिल्म कॉमेडी में आपका स्वागत करता हूं। और भाई लोग, बहुत मेहनत से हम लोग वीडियो बनाते हैं। हमारे चैनल को आप लोग सपोर्ट करो। और जितने हमारे साथ में सब कलाकार हैं, सब बहुत अच्छे अच्छे कलाकार हैं। हम चाहते हैं कि हम इतने जितने कलाकार हैं, इसी से हम सब आगे बढ़ सकते हैं। लेकिन हम लोग मिल के रहना चाहते हैं। ये बड़े भाई से भी पूछो, इनका भी एक चैनल है। वीडियो को लाइक एंड चैनल को सब्सक्राइब जरूर करें। अगर वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट जरूर करना। आपको अच्छा लगे।